मोटकी, अरे हे मोटकी, बहिरे निकल, लाओ बहिरे निकल, सब सामान आज बंटवाओ, और चला अलग होता है, तै बहुत अति करे है। हाँ अम्मा, तू एकदम सही कहत हया। आज सब सामान जब तक आधा आधा बंटवाए न लिया जाए, तब तक छोड़ा ना जाए, जानू। लेकिन तू अम्मा हमरे में रहियो, तोहार हिस्सवा हमका मिले, जान लियो। अरे सही कहत है रे, तै सही कहत है, हम तो तोहरे में रहब। अब्बे देखा कैसे मोटका घबलरू के सब सामान बंटवाई थी, जवन गाढ़ गाढ़ रखे हैं एक एक ठी ना, अब्बे सब निकुरवाई थी, बस देखा जात है। कहाँ गए रे मोटकी घबलरिया? सुनात ना तैका हमार बतिया, निकल जल्दी से बहिरे आव। जाओ दादा, ई सुबेरे सुबेरे पता ना कवन ई बुढ़िया पहाड़ टूट पड़त है। ई रोज चिल्लाहट मचावत रोज, पता ना आज कवन प्रोग्राम ढूंढ लेके आए बाय। चली देखी। काव भा दादा बूढ़ा, काव भा इतना चिल्लात है इतना सुबेरे सुबेरे? हाँ, बतावा, ले आए गए, अब बताओ कवन काम है? सुन, आज से हमें और ई छोटकी तै अलग कइ दे, जाने, तै अलग रहो और हमरे दुइ जनी अलग रहब। जतना सामान हुए एक एक करके लाहि के हियाँ धई दियो, जान लियो। अरे ए बुढ़ंचा, काव काव देहे रही हुआ है? तनिक बतावा तब हमका, जवन कहत यह मुँह बा खोक्का इसके, कि लाई जौन जौन सामान रखे हो लाइ रख। अरे तोर कुछ ना रखे ही, हम अपने घर लाए रहन, अपने नैहरवा से, जाने कि नाय? अच्छा, बताओ तै, बताओ मोटकी काव लेके आए रहे अपने नैहरे से। चल निकाल, निकाल यहीं धर, अब्बे देखी थी कवन कवन चीज तू लेके आए रहो। वह टुटहा टुटहा पलंगा लाए रहो और एक ठी साइकिल, वह कहत यह का गाथी नियसनाई बस, हम सब अपने नैहरवे से उठाए लाए हैं। अरे हे बुढ़ंचा, तोहरे तो हुओ ना आटा, तोहरे तो हुओ ना आटा, और जवन थोर बहुत देहवा वो कहत या लाओ बटवाई। बताओ, जवन हम अपने नैहरे लाई, वका थोड़ी ना बचाऊ। जाओ, हम ना दियब, जवन करे खोए कइ लिहू। अच्छा, बलाओ बनवरिया दहिजरा पुतवा का, बलाओ, अब्बे हम पुछाई थी, काव काव हम देहे ही वका। आज से बचपन तक काव काव दिहन, ओका हम ही जानी थी। और तू कहत यहाँ कुछ दिहो ना, अबहीं केतना दिन आए भा तू का कहत यहाँ। हाँ, बला लिया तू, बनवारी बला लिया, अब पूछ लिया, काव काव देहे हा। हमरे जान से जवन देहे हा, वही परा बाय, गंधात बाय। जाए देखो, अब हम जानत है तू ई केकरे कहे से और पानी चढ़ावे से, तू ई बंटवारा के तोहरे मन में ख्याल आए। वाह, जवन तोहरे पिछवा मुँह बनाए खड़ी है, देखा, उन्हीं कहे से तू आज तवान यहाँ, अब बाटे कहत यहाँ, नाही तब तक जबान ना फूट है तोहार। अरे, जबान संभाल के बोलियो, हम कुछ कहे ना ही दादा, जौन हमार नाव लगावती हा, ये तो बूढ़ा अम्मा अपने मन से कहती हैं, जानियो कि नाय? अरे पता है, पता है, सब झगड़ा के जड़ तुहिन हुआ, तुहिन हुआ। जब से तू आए हा, सुख से एक रोटी नाही खाए मिलत, जानियो? परपंच लदबू चाहे जवन हुए, थोड़ी सी बात हुए, वहू परपंच बतौबू। अरे ए मोटका घौलरऊ, अब ज्यादा बहस ना करा, अब बलाओ बनवरिया का, बनवरिया के बलाओ और पुछाई हम, अब्बे काव काव दे, अब्बे सब सामान निकरे जवन गाड़ गाड़ रखे यहाँ। अरे ए बनवरिया हैया काटे, तैका भगवती माई हगावत लेके चली जाए, निकर बहरवा हियाँ, देख तोरे माई केतना नरक मचाए यहाँ, आव देख सुबेरे सुबेरे कैसन लड़त यहाँ दादा, देख आए के। अरे का मटकी, बलावत रहे हमें का? तै तबहिना बलावत रहे बहुत तेज तेज से, कौनो पहाड़ टूट पड़ा का? अरे हमसे का पूछत है, का पूछत है हमसे? तनिक अपने माई से पूछा, का कहती हैं? वही तो बंटवारा करे कहती हैं दादा, और हम आज तकले इनके सेवा करे के अलावा ये सब सोचन ना है। अब कहती हैं आज अलग कर दिया, बांट दिया सब, पूछा अपने माई से नहीं। अरे मटकाओ, वह का पूछी हमसे? बनवारी, बनवारी का पूछी है बताओ? हाँ, कहत तो हई, का करबू? कहत हई बांट दिया सब, बंटवारा कइ दिया। अरे हे हमार बड़की जिज्जी, का होइगा दादा, इतना तेज तेज से बोलत यहाँ, हुआँ हमरे घर तक अवजिया जात रही, कौनो झगड़ा लड़ाई हुआ दिया का? अरे हाँ दखिनाही, ई बुढ़िया एकदम से छठियाई गे बाय, एकर दिमाग चढ़ गया बाय, दिमाग ना काम करत बाय। बताओ, ई कहत बाय बंटवारा करत ताई, और हम आज ई सब कहबे ना करेन आज तक और न सोचबे करेन। अरे जाओ दादा, बंटवारा? अरे बंटवारा काहे? अब तक सब कुछ तो ठीक रहा, आज केस बंटवारा करे कहत बाय ई बुढ़िया? जानत हई, जानत हई, अब समझ में आइ गया हमरे। अरे भैया बहिनी बाबू लोग, ये जब से नईकी दुल्हनिया आए ना, तब से बूढ़ा पर निकल आए बाय, आसमान में उड़त है जानो। हम जानत हई हुआ सिखाए बाय, तब भैंस मटकी कहत यहाँ है, बड़की जिज्जी तब भैंस कहत यहाँ है, नाही कहियो आज तक कहे ना रही। अरे जाओ बड़की जिज्जी, काव अलग होबू, काव रखे रहा, कहाँ कौन चीज आए? अरे ललकी, तै जबान ना समो हुआँ से, जान लियो, नाहीं तोहरे ताईं ठीक ना है। ई हमरे सबके आपसी मामला है, जानू, एका हमरे सब खुद मिलके सुलझाउब। तोहार एम्है बोले कौनो हक ना है ना, जान लियो। अरे जाओ दादा, के बोलते है, जौन मर्जी तवन करा, हमसे का लिए दिए का है। अरे ए बनवारी, का खड़ा है? जा जितना सामान हुए लइके आओ, सब बांटे। अरे जाओ अम्मा, तुहुन जवन बात करियो, का है हमरे जवन बटबू? वह 10 बिस्सा खेत है, वहू में आधा आधा कइ लियो, और का बटबू? पलगा है, वही का आधा आधा बांट लियो, और साइकिल है, आधा बांट लियो। अरे बनवारी हैया काटे, तै काव कहत है? हमार साइकिलिया और पलगवा बांट लेबू? हाँ, बुढ़िया बांट ले। अरे हम तो जान लिया, अगर हमार सामान छुइन तो न तोहरे खैर बा न उनके। जा जवन तू कमाए के लाए रहा वही में बंटवाया, हमरे में अगर हाथ लगाया तो तोहार हाथ तूर दियब, जान लियो बनवारी। अरे जाओ दादा, तुहुन जवन बात करत यहाँ, अरे के बांटत बा? हम तो बुढ़िया से ऐसन कहत रहेन है। अरे वैसन ना कहा, हमसे मजाक नाहीं चलत, जान लियो। ई मैटर सीरियस है, बांटे वाला, अलग हुए वाला, जानेउ कि नाहीं? अच्छा दादा, ठीक है, ना बांटू, ना बांटू बस। हाँ, जान लिया बनवारी, जबान संभाल के बात किहा, आपन हम एक सामान न बांटे दियब। ओए बटे जौन बूढ़ा और बुढ़ऊ होए, जानेउ। अरे बुढ़िया, जौन बांटे का है, जा तै पहले सामान निकाल के लेके आओ, तो हम लेके आउब, नाहीं तो हम एक सामान ना लाए सके। हाँ ठीक है, जात ही हम लेके आउब, हम लेके आउब सब सामान, देखे तुहुन लेके आउब। अरे यार छोटकी दुल्हनिया, चल सब सामान लेके आई तो, चल लेके आवा तो, यहाँ धरी अब्बे बंटवा लिया जाए इनहू सब। अरे ठीक है अम्मा, चला तो। बुढ़िया बड़ी देर लगावत बा, कानी कवन कवन सामान लेके आवत बा ई। अरे लियो, लियो, हम सब ले आयन, जवन जवन रहा। अरे माई रे माई, अरे बाप रे बाप, ई सब तो बनवरिये लेके आए रहा, वही तो सब सामानवा लेके आवत या जवन कहत रहू आपन लावत है, ई सब हमरे सामानवा आए, जानियो कि नाय? अरे कैसन तोहार आए, आए बताओ कैसन तोहार आए? अब जा तू लेके आओ मटके घोलरू। अरे हमार सब सामानवा लइन आया, हम ना लेके आउब, जाओ। अरे कैसन ना लेके आउब, आए? जब हमार कुल ले आया तो वैसन ना लेके आउब हम, हमरे तो आए, हमरे में का बटोबू? ए छोटकी दुल्हनिया, लागत बा ई मोटकी घोलरवा बंटवारा ना करे, चला भाग चला। अरे हाँ अम्मा, तू सही कहत जा, अब बादी में बंटवारा बिना कैले ही माना ना जाए। चला चली हियाँ से, भाग चला। आए रहीन बंटवारा करे मुँह आई के। अरे नहीं चलाक है, हमहू बहुत चलाक है, इनसे कम नाही है हम। अरे भैया, चैनलवा सब्सक्राइब कर दियो, वीडियो लाइक मार दियो, जाने हो कि ना, तुहुन चलाक बन जाओ थोड़ी से।